झिनकनवा के बप्पा, बेगवा बहुत भारी है, तनी उठाई लिया तो, हम नाय उठाए पाइत है झिनकनवा के बप्पा। अरे मोटकऊ, खाए पावत हू ना एक थरिया, बस तनकेन से कहि दिया रहा खाँची भर कपड़ा लावे का, जैसे आही ही ठिया गाड़ाई। अब नाई जाए के घरे दुआरे, तो कैसे उठाई मिली जब दुनिया भर के कपड़े भर लाई घरा से? अरे झिनकनवा के बप्पा, जब एक महीना रहब त कपड़ा नाई लागी कि लत्ता नाई लागी? तही से लइके आए हन जितना पहिरे ओढ़े के रहा। काहे रे मोटकी, तोरे तो दू दू ठो भौजाई ही, का पहिरे के नाई देती? ए झिनकनवा के बप्पा, हम तो पहिरी ले भौजैया के सड़िया, का हमरे भौजैया के सड़िया तू पहिरबो? ई का कहत रे मोटकी, हम काहे साड़ी पहिरब? नहीं, नहीं, अबकी से आइब ना तो तुम्हें हम साड़ी पहिराइब, काहे कि ई बेगवा में ना ज्यादा से ज्यादा तोहरे ही कपड़ा बाटे, हमारी एक्के जोड़ी साड़ी है, तोहरे ही कपड़ा हम लेके आए हन ज्यादा। क्या कहे रहा रे मोटकी, इतना कुल खाँची भर कपड़ा हमार लावे के? हमार एक्के दुई जोड़ी में काम चल जात, खाँची भर लावे के जरूरी नाई रहा। अब जब लइके आए हो तू तो लइके चलबो, चलवाई देता हम नइहरवा। चला चुपाई मार के आई। हाँ, हाँ, चला, वो देखा अम्मा दूरिया से मुसुक्की मारत ही। अरे तो बिटिया देखे ही तो मुसुक्की नाई मरिहैं? अम्मा नमस्ते। खुश रहो बहिनी, खुश रहो। का लागी बूढ़ा। अरे तू खुश रहो भैया। कहाँ हिन बाबूजी? अरे भैया, ही खटिया सूती रहन, हमार अखिया लाग गए, कहिन जा खेते चली जा, तो हम गइबे नाई करेन, तो अपना गाँव खेतवा में। ना हो तारे सब बैठन, जाई बलाए लाई। अरे नाई बूढ़ा, बलावे के जरूरी नाई है, कहूँ ई दुनिया हम नाई चला जाइत है। अबहीं तो हम रहबे करब, तो मिल भेटाई लेब कब्बो भी, चाहे तो ना जाओ बलावे लावे, जब अइहैं तो मिल जाबे। और अम्मा बताओ, सब ठीक ठाक है? हाँ बहिनी, सब भल बाटे, आपन बताओ। अरे अम्मा, अब का बताई, आवत आवत तो हमार गोड़वे पिराए लाग। ऊ काहे रे बहिनी, पैदल आए है? हाँ, हाँ, पूछ लिया, पैदल आई कि रेलगाड़ी से आई। भैंसियों का हम मोटरसाइकिल पे बैठा के लेके आए हन। और कहा थी भैंसियों हमार गोड़वे पिराए लाग, तो भर लिया वो खाँची भर झुआरा में कपड़ा, तो धरबो गोड़वा पे तो पिराई नहीं तो का हुई? एक तो वजनदार तोहार बिटिया ही, एक तो भारी भरकम बैग लेके आई अपने ही वजन के, तो सोचा, सोचा ही बनवारी कैसे चलावत लेके आए मोटरसाइकिल, उ तो हम ही जानी थई। उल्ल होई जात रहा दुई चार जगह, लेकिन बचावत बचावत कैसे तोहरे बिटिया के ले आए तोहरे आँखी के सामने। अरे भैया, बड़ा नीक करा जौन हमरे बिटिया के बचावत बचावत लेके चला आयो, एकरी अपनाई लागे दियो। अच्छा ठीक है, तोहरे सब बैठो, हम पतोहिया से कह के नाश्ता पानी के इंतजाम करवाई थे। अरे रे दुल्हनिया, केतना दाई तोका हम बलाई तो बार बार चिल्ला चिल्ला के, तोरे सुनात नाई है? कौनो ठेठी पेले रे का? देखा बूढ़ा, ठेठी पेले तोहार बिटिया, हमें भला बुरा अंट संट कहिउ ना, जबनिया खींच ले पकड़ के, जानी कि नहीं? ते हमसे जबाने लड़ाइबे? मने चार ठो नात बात रिश्तेदार आए हैं बाहरे, तो तोका सुनाई नहीं चाही कि कुछ पानी दाना मांगत ही, नाश्ता पानी मांगत ही, तोका फौरन पहुंचे चाही कि नहीं पहुंचे चाही? आखिर काहे, का करे के ते मालकिन बनी है घरा का? ओहो बूढ़ा, और कुल के दाई अपना मालकिन, और नाश्ता पानी दाई हम्मे मालकिन बनावत हो। हम्मे नहीं बने के ऐसन मालकिन पुरखिन, जानी कि नहीं? जहाँ तक है तोहार दमाद बिटिया आइन, हमरे केहू नहीं आए नैहरे के, बड़ी आई हूँ। और काव दे दी, काव दे दी ना, घर में भेली बाटे, ना चीनी है, ना मिठाई बाटे, ना बिस्कुट बाटे, का दे दी तोहरे बिटिया दमाद के? हर 3 महीनों पहुँचा रहा दिन जौन मुँह उठाए। ठीक है, हमार बिटिया और दमाद इतने तुम्हें भारी लागत है ना, कहूँ तोहरे नैहर से नहीं है अब, नहीं है, ऐसा कुकुर जैसा दौड़ाई, जैसा कुकुर, ऐसा दुरियाई, जब दुरिया से दूर, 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 आए ना हमरे दुआरी पे। जाने कि नहीं, हमरे रिश्तेदार नात बात के इज्जत करबू तो हमहू इज्जत करब। नहीं जाए के बढ़िया का बिस्कुट उस्कुट सजाए का पानी लेके आओ, आ धरा चाय बनाए का आई, आ नमकीन लेके आई तो बाटे। दियो हमरे बिटिया दमाद खाए। हाँ, हाँ, दियो काहे ने, इहे तो धमकी आए कि तोहरे नैहर से केहू आई तो दुरियाई जाओ। खवाई तो तोहरे बिटिया दमाद का मुस्टंडा कराई थे। बढ़िया आई बिटिया दमाद वाली। ई का रे माई, ई का देखी ते भौजी कायम से खोरियाए खोरियाए नखुराए नखुराए बोला थी रे अम्मा। अरे बहिनी का करी, जब तो दुआरवा पाए जाता ना तो ऐसे ही बोले लागा थी। इनके कौनो बीमारी बा का? कुछ कहा था का जीजा? अरे काहे हम कुछ कहबे? या कही त काहे इतना कर दिया के बतुआत हू, काहे इतना ऐंठत हू हो सरहज? अरे भैया, जब केहू आ जाता दुआरी पे तो ऐसे करत हूँ। अरे तो कहूँ इनके नाते हमरे सब आवा जाते? हम तो तहरे नाते आई थे ना, जब तक तू जिंदा है तब तक आई, और ना जिंदा रहबू तब जब तो बलाई तब आवा जाई ना, कहाँ आवा जात है। हाँ, हाँ, हम तो कबो केहू बलौते नहीं है जैसे। का बलावे के बाटे जब तीसरिया, दूसरिया पहुँचा रहा था और इतने माई के मुँह लागत है तो लिया काहे नहीं ले जाते? वही दिन रात टुकुर टुकुर ताके हमरे माई का। काहे ले आए जाई? मने हमार बूढ़ा इतना कुल घर दुआर बनाई, तू अकेले बेल से करती, मैं ना सुख काटे, और हमरे घर का पइहैं। यहाँ रहिया तो नीक नीक खाए पइहैं, नीक नोहर बढ़िया, हमरो सबके बनाइया नीक नोहर खवइया। ओ देखो काथी ले आए, ले जाके इनका फैलाहरा हो जाए, फैलाहरा। अरे भैया, ई फैलाहरा हेरता ही, अकेल चुकेल खाई ना, तो वह जानत ही कि अकेल चुकेल खाई, आ केहू के ना दिया के पड़े, केहू के सेवा सत्कार ना करे के पड़े। हम ना एकरे भारी लागी त भारी। ए भौजी, तोहसे ई उम्मीद नाई रहा, ऐसे अपने नैहरों माइयो भारी समझत रहियो। देखो, हमरे नैहरवा में ना चढ़िउ, जानिउ कि नाहीं? हमरे माई और बाप का भला बुरा कहे के कोशिश ना करी, नहीं जहाँ बैठी बैठी रहो, ना चुरिया पकड़ के हींच लिया। अरे बाप रे बाप, एतना जवनी एक तेज बाटी बड़की सरहजिया। ऐसे नीक तो हमार छोटकी सरहजिया ही दादा, ये समियर का नाहीं है इनके निहान की मनई ना चीन्हा, मनई ना रहाए। ए मटकी, चलत है घरा कि नाहीं चलत है? अरे झिनकनवा के बप्पा, अबही तो आवा गा है, अबही तो एक महीना रहा था ना। अरे तो एक महीना के बात करत ही भैंसिया, हम एक दिन नाहीं रहब, अपन बेइज्जती करावे के रुकब? कबो नाहीं, कतई नाहीं, हम आजे जाइत है तो आजे जाइत है, ई लागई। बहुत हमार बेइज्जती होइ गया, बहुत बेइज्जती होइ गया, अब बेइज्जती नाहीं करवा सकत है अपन रुक के बनवारी। अरे भैया, एकरे बाती पे ना जाए, एकरे बुद्धिए नाहीं है। अरे ऐसन तो है नहीं, बुद्धि नाहीं बाटे, तू ज्यादा पालिश ना दिया। औ चलाई दिया हम मैं अब। जीजा नमस्ते। कब आए हो जीजा? और लाओ बेगिया, बेगिया लाओ, भीतरा ले जाके रखी। बेगिया गिया रखे के जरूरत नाहीं है अब, बेगिया रखू दिया है ना, अब उठाई लिहन, अब चली था अपने घरे दुआरे। और हमें आए यहाँ आधा घंटा से ऊपर होइ गए, कहाँ रही हो तू? अरे जीजा, हम बापू के साथे कुछ काम करावत रहन खेतवा में, काहे तोहरे सब जात हौ? तो जाई ना तहीं अपन रही के बेइज्जती कराई। का बा दीदी, कुछ बात होई गे का? अब बात होई गे। का बात है दीदी, आखिर बताओ, काहे जीजा रिसिया के भागत है? अब का बताई बहिनी, बतावे तावे लायक नाई बाय कुछ, नहीं के जनते हयू अपने बड़की दीदी का। अरे उनके बोली रही तो मनई रिसियाई जाई दादा, कंकोनी मेर के मनई ही मैं। जीजा हो, उनके बाती पर ना जाओ, चलो लाओ बेगवा, हमें घरे चलो, तू जाए नाई दिया भाई आज हम। अरे नाई हो छोटकी सरहज, अब हमें चले दियो, बहुत देर हुआ तो बाटे, अभी सझवा ले घर हूँ पहुँचे खाए। का करे करू की बहिनी, अच्छा नाई लागत है। नाई हो जीजा, तुहे रुके के पड़ी। आ तुहे बने गुलगुला पकौड़ी खवाइब, तुहे रुके के पड़ी जीजा, रुके के पड़ी, कह दी था। ए झिनकनुआ का बप्पा, जब छोटकी भौजी इतना कहत ही, इतना रिक्वेस्ट करत ही, तब रुक जावा जाए ना। हाँ तो मना है, है मक्का रुके के, लेकिन ये बनवारी सेठ नाई रुकी, अपन बेइज्जती नाई करेंगे। अब तोहरे ही नाते हमार बेइज्जती हुआ था, जौन दूसरिया तीसरिया मुंह उठाए चली आवत ही, तो यही नाते हमार बेइज्जती हुआ था भारी भरकम। और हम कुछ बोली ना है, मजबूर है बस। चला तुम्हें घर, तब तुम हम बताई तो खूनन ना कचरन ना तुम्हें तो हमरू का नाम रही बनवारी। जाओ हमार दादा, नैहरे आए धक्कम पड़ गयन।